का है? केसी पूछ खनत हा, तू नरिया ही है। केस केसी पूछ के खनी, जवन बा कहो घर दुआर बूड़त बा, पानी के जे फरसवा दा ना, गाड़ियन डाल देबी, एक जान लिए। लड़का हो, हट के चली जा, जौन है जंतु ना है। कहो बतावा ले राम कमन, कहो नलका क पानी हमरे जाम होई गे बे, निकरिन न पावत बे कौ। अउ इन्हन जवन बाटिन है, इनकरे पड़ोसी त बाटेन ना जवन बे। अब कही केसी इन्हन बाटिन जवन बाटे है, इन्हन सुनते ही नाहीं हइन। अब कहत ही रच के हम ओका झारि के साफ कइ देत, कहत ही नाहीं खनई न देत तोहका। अब अपने घरे वाले के भेजवाए रहे, सुनते ही नाहीं रहिन। एक दाएं हमहू जात ही, अउ देखत ही कैसे नाहीं वो सब सुनतीन। चलत ही जवन बाटे है, आज समझाउब। लेकिन अहिन उन्हन मेहररुए, अब हैं जवन बा चभर चभर लगी ही बोले, जवन बा फट पर ही खपड़ोई पे बाज खड़ी हुई हैं। हाँ, लेकिन चलत ही हम समझाउब देखत। हे कहत है हो, अपने नैहरे जाबू रक्षाबंधन के, कई दिन में लौटबू? हम जाब, एक हफ्ता में जाबे। हाँ। यही में तू पहले चली जाओ, लौट आओ, तब हम जाब। हम तो सोचत रहे 2 हफ्ता रहवइये रहे। 2 हफ्ता जाबू रहबू, हम चली जाब, खाना पीना के बनाए ही? बात तो सही है। खानवा अपन ही बना बच जाई। अब वही वो सब बने खाई और हैं। का? घरे काम धाम रहत है, जे दिन रहू रहू, ना चली जाओ, और चली माँ छते पे कपड़ा डाए है, उतार ले। हाँ, चलो, उतार ले। हो जाए। हाँ। हाँ। ए भौजाई, अरे। का हो? ई बतावा। हाँ। हम अपने घरे वालेन के भेजवाए संदेश जवन बा कि नलका के हमरे पानी कुल बूड़त बा, और हमार पाइप नलका के तोहरन दुआरे के यहीं से गब। पहले भाई ना बांट बखरा भा रहा, मान ला ठीक रहा, लेकिन अब होई गए बा, तो अब तोहरे दुआरे के हमार पाइप बा, तो अब नलका कुल बूड़त बा हमार, और हम एका खनब पाइप। देखा भाई, हम खने न देब, चाहे जवन हो जाए, चाहे तू रिसी रहा, चाहे खुशी रहा। सुन ल पहले बतिये, हमार दुआर है, अपन पाइप अपने दुआरे से डगर कैल पानी। चाहे तोहार घर बहा, चाहे तू सब बहा बूड़ा, लेकिन हम अपन दुआर खने न देब, पक्का ये बता देते। हमरे से घर में सेधु ना है, मेहरारू है, जबरदस्ती जी। अरे तोहरे से एक बा कुछ दिमाग, हमार घर दुआर बूड़े और तू सभी जवन बाटे है, ऐसन बोलत हूँ जना, मनई तू सब रहबे नहीं करत जाता है। का करे, नला अतरे में गड़वाई है। अतरे में चाहे हम, चाहे जहाँ गड़वाई, तोसे अब इतना ही हम मतलब अपने दुआरे न खने दे। अरे कोनो जबरी है? हाँ, जबरी न खने देबू? ना खने दे। जब अलगावजी होई के बंटवारा होई के बा, तू आपन आपन रास्ता काहे पानी एक मिनट, हाँ। बंटवारा होई के, सबके बंटवारा होती है दुनिया में, कि एक नाई रही है, बस सबको होती है। बात तो सही है। ठीक बा? लेकिन जब पाइप हमार जवन तोहरे दुआरे कहीं पड़ गई बे, तो ओका हमका खनाई देना है। खन के हम ओका चेक कर लीक ओकर कैसे पानी में। पाइप दूसर लिया के अपने दुआरे डाल ले, अपने दुआरे पानी डगर कर ले, हम अपने दुआरे खने दे। बारिश मौसम है और देखत है चारू ओर ही बारिश है, हम दुआर खने दे। चाहे घर घर बुड़े चाहे गिरे, हम कुछ नहीं। अरे चाहे अपन डगर कर। इनकर सभी को मतलब कोनो मतलब ही नहीं ने? नहीं। ना खने देबू? ना खने देबू। तोरे सभे का मालिक घरे के लगे फोन करब, सूरत, बम्बई, कलकत्ता, जहाँ भी होई है। ए देखा, जा मालिक लगे लगावा, चाहे जेकरे लगे लगावा फोन। उनसे से कोनो मतलब ना है, हम सब घरे है, हम सब मालकिन है, वो सब के होत हैं? फोन लगा के बतिया, ओकरे बाद जवन बात है। फोन लगा के जवन उखाड़ के उखाड़ ले। भैया तोहरे से एक मुँहे लगा बा बेकार जवन बा, लेकिन इतना जाने रहा जाऊ भोग या जाबू अगर नलका का पानी अगर न निकला हमरे। कुछ न भोगब, जाइए, चला जा। अब भला लाठी उठावे के पड़े। समझाई, हम तो जात ही जवन बा, हाँ, जा। लेकिन एकर जाने रहा हाँ, जा, जा, जा। का करबा? अरे, बताई तो हम। आई हे देखा, इतनी बड़ी मजाल, कुर्सी फेंक के जात हैं। और एकर ध्यान दे रहो, दुआर खने देहु जिन। नाई खने खेदबै करब डंडा ले। हाँ, रखवारी करत रहो। हाँ, और या ये का? खने नहीं पावे, या यहाँ दुआर खने। नाई का करे खानी है? अब बंटवारा करब त नाई के खाए एक टाइम रहबे। हाँ, और का? चलो, चल खाई है, चली कपड़ा पर चलो, ठीक बा, आवे खाने देही, कैसे खाना था। तब इनका बताई थे। कहो, इन्हन के बतावा हो, इन्हन त एकदम भैया बाजे बुतारू होई गई हइन। अब कहत ही उनके से के लगे फोन लगाओ, तो कहत ही जा जवन करे खो उखाड़ ली है। बतावा, ये सभी मेहरारू हइन, अब दूसर के होते तब हैं फिर, आ तो फिर जौने नहीं तौने होते ही हैं। हाँ, चलता ही फोन लगाओ उनके से के लगे, समझा पहले ही मामला। अच्छा। हाँ, अरे कहो बतावा, हमार पानी ना निकरत बा, कुल बूड़त बा, इनके सभी के जवन बाटे है, दूसरे को सूझी बा कि नाही, ना खनाई देबी, करे देबे। अरे कैसे ना खनाई देबू, ना खनाई देबू, सीधा प्रशासन के लगे थाना पे जाब हम सीधा। हैं? जवन बा। हमरे एक बूढ़ा जवन बाटे न, उनका जही जांगन न पुरब, छितराई देही नीमी पाती, तोर के धई देही, एक ना कहीं हाथ लगे भर के फेंक दे। और जांगर ही नहीं पुरब। ई बतावा, हमार कुल बूड़त बे। बूड़े चाहे बहाई, हमसे मतलब नाई बे। अरे कम से कम समझा, जवन बा कुल नलका का पानी पूरे दुआरे एकदम बूड़त बा। अब कहाँ करी हम, तू सभे जवन बा खनई नाई देत हत गया। ओका हम ठेकेदार नाई है तोहर नलका के पानी के। जब अलगात रहा तब ना जनात रहा कि हम अपने में डाल ले आगे पाइप। देखा अब दुनिया के ताना मेहना चले ना, ठीक बा? हाँ। यहाँ के नाते कहा था कि सोझे मुँहे एका हमका खनाई दे, पाइप हम आपन चेक करब। हम ना खनाई देब। उ लागे सोचे चाहत रहा, जब अलगौझी किया है, तबे सोचे चाहत रहा कि हम आपन पाइप अपने दुआरे डाली। अरे अलगौझी गई तेल ले, अलगौझी, अलगौझी, देवरान जेठान, अलगौझी, अलगौझी फाने ये देखा, तहार पानी का तेल ले, हम खनाई ना देबे। जा हटा यहाँ से। सुनवाई नाहीं न कौनो? नाही। ना सुनवाई होए तो सीधी सी बात बा, थाना जा। थाना जा, चाहे तू जहाँ जा, ओसी हमसे मतलब ना है। थाना वाला का कर लेंगे हमार? आई हो देखा, थाना वाले से बढ़ के होई गई ही नहीं। हाँ। थाना वाले का करिहैं? ना खने देबू? नाही। चला ठीक बा, चला ठीक बा, जिन खने दे तू। यहिन जवन बा, बड़की मलकिन के ऊ बनी यहिन जवन बा। अरे ते अगर आई गइन ने, एका जान ला ना फारसा लेहे ही। आ निपटाऊ देव हम। जवन बा गोरधरिया करत करत जवन बा, भौजी हो, भौजी हो, भौजी हो, भौजी त भैया हाथ ही धरे देत ही जवन बा। हैं? हे कह देब, हो कह देब, आवा। अगर यह के आ जाऊ अगर ने, त एका जान ला भगवान कसम कहत ही ने, कहू बतावा नलका के पानी कुल जवन बा, कुल कहत ही बूड़त बा, घरे में जात बा, कौनो मतलब ही नहीं ने। हैं? अब जबरदस्ती खनब तबई ठीक बा। चाहे जवन होई जाए, मानब त एक ने, चाहे वो सभे बम्बई से भाग के आवई, चाहे ये सभी चाहे जवन करई। अब कुछ ना जानित हम, हैं? एक्कौ मानब न कोट। तेल लगावत लगावत हम हैरान होई गए, बतावा। इनका सभी के मेहरारू के जात समझी न पावत ही जवन बा। बतावा ले हो, एक मानब न चाहे जवन होई जाए। अच्छा। लफड़ा तब की होई के रहे। हैं? पूरा नाली झारब, ओकरे बाद पाइप निकारब और चेक करब हम। ये सभी अगर आई गई तो आज खैर ना आइने। हैं? और लिया आओ हमहू अपने मेहरारू के झोंट उचरवाई के मारो। हैं? इनका सभी के बहुरानी ही सभी जवन बा। हे देखा, रिली कितना बढ़िया ना। हाँ हो, मस्त। मेहरारू कितना बढ़िया, देखा डांस करत। शांत रहा हो। कहाँ फरसा का आवाज आवत बा? देखा, कतो फरसा चलत ना? हाँ, चलत बा। चलो देखी, पड़ोसी कहाँ खनत नाई है। जबरदस्ती करथन लागत। पाइप तो दिखाई ले आग बा। हाँ, पाइप दिखाई ले आग बाटे है। पहिले देखी त लीक कहाँ बा, जवन बाटे है। खन त देहे ही इतना जवन बा। कहो, खना देरी नाई भा, पानी बूड़ी गे। एकर मतलब इहे कतौ बा मामला। अच्छा। हैं? कहो बतावा, हम चार दिन से इहे भूकत ही, खनाई दे हमें, खनाई दे हमें, घर दुआर कुल बूड़त बा, हमार नलका जवन पानी निकासी नाई ने, जवन बा। पुलिस दरोगा वाली बात रही, पुलिस दरोगा यहीं पद करिहीं। केहू घर दुआर बूड़त बा, तू भी नेतागिरी चापे तोहरे सभी के, हैं? कौनो बात ना हो जवन बा, हम खनब त खनब, चाहे जवन होई जाए। अच्छा, चला देखियो के दुआरो खनत हन। हाँ, चला देखा त। अरे बाप रे, उतना खंडे हन के हन, चल देखी त। देखा, ओकर एकर मजाल के। है, देखा। का है? केसी पूछ खनत हा तू नरिये है? केसी पूछ के खनी जवन बा, कहो घर दुआर बूड़त बा, तोसी सभे से आई बीस ना गोरधरिया करे। ए, हमसे हरके रहे ना, हरके हे देखा। हरके रहू तो का करें, हरके रहू तो। हे देखा, तोहरे पानी के जिम्मेदार नाई है हम। पानी के जिम्मेदार। फरसवा ना गाड़ियन डाल देबी, एक जान लिहे। कहू। छोड़े फरसा। फरसा ना छोड़ब। हट, चली जा, जल्दी भाई, तू सभी। आ, यह तो फरसा छोड़े जवन बाटे है। देखा ता फरसवा ना, ये गाड़ियन भाई को लियाई दे तोरे हम। इनकर सभी के देखा, कहो घर दुआर बूड़े तोहरे सभे के आँखी में पच्चर परा बा, खूंटा ठोका बा। तो हाँ, इतनी बड़ी मजाल, तू बिना पूछे आए खाना लिया के हर बिना पूछे जब आए के 20 दाईं कहत ही कि घर बूड़त बा, नलका बूड़त बा, तो का के जिम्मेदार होई? हर के रहे ना? हर के रहू तो हमार घर जौन बूड़त बा, तोहरे ओकर पानी, जिम्मेदार के होई? तोहरे पानी जिम्मेदार नहीं है, हमार दुआर न खनाए। हट जा तो बतावत ही। अरे लड़की कहाँ मिल लाठी देखा था ना? भाग यहाँ से। अरे गाँव वाले बचावा, गाँव वाले, गाँव वाले बचावा हो। कहू बतावा, हरामखोरन के हन, दुनू मिली देवरनी जेठनिया। गोजी ले ले पहाट लेहिन ना। कहू बतावा, अब तो थाना हम जाए के रहब, चाहे जैसे जाए के रहब, पुलिस आए फैसला करे। हमार घर दुआर बुड़त बा, इन्हने को मानत नहीं। अब जाब थाना जाब पक्का।